अरे गोलुआ क अम्मा, थोरे देर तहूँ लइ चलते ई पैरवा, एतने देर से हम लइके आइत है, थकि गा हन, थोरे का तहूँ लइ चल। मने बताओ, हो लियो बहिनी, अबहीं कल्हियाँ हम फेशियल लगवाए क आ हन एतना महंगा शहनाज के, और तू हम्मे पैरा ढोवे खत्ती कहत हो? मने बताओ। पैरा वैरा नाई ढोवे क है, घर के कौनो काम नाई करे क है, तो एक ठो ब्यूटी पार्लर काहे नहीं खोल लेते चौरहवा पे? कौनो ओर से तो लागत नाई है कि फेशियल करवाए हस तैं। सरसों के तेल लगावे वाले आदमी के का मालूम कि फेशियल के का उ होला। मने 2 दिन बाद असर होला ना एकर। अबहीं कल्हिये तो लगवाए क आ हन हम। जाओ, तोहरो लीला गजबे है। और कहूँ गोर होतियो और पातर होतियो तो अब तो घरा वरा कुल फूँक देतियो हमार। ई पैरवा जौन लइके जात हो, वैसे भी हमें जरूरत नाहीं लागला, तोहीं के लागला ज्यादा जरूरत। तोहीं हथवा सेंका लो बार बार जाए के कौड़ो बैठ के। हम थोड़ी ना जाइला कौड़ो हाथ सेंके। हम जाब हाथ सेंकब तो पता है झौठाहिन आवला, हमें बहुत बुरा लागला, जानत हो, बहुत बुरा लागला हमार हथवा जब झौठाहिन लागला। सारा दिन तमाकू बनाए के खाए के कहि दियो तो कहाँ से एनर्जी रहि जाई शरीरिया में? हमरे घतिन एक थरिया भात खाओ दबाई के और दूध दही ई खाबो तब तो शरीरिया में जान रही। अब देखो, अक्को लड़के भइबे नहीं करे हैं और जैसे लागत है कि कितने साल के बुढ़ा होइ गा हो। अरे तोसे बची तब तो हम खाब, जब तोसे बचबे नहीं करी तब हम कहाँ से खाबे? खाना खात के जब हम दूध मांगिला तो कहली कि बिलरिया आई के पी लिहे ही। अब हम जाने हन कि कौन बिलरिया पिएली। अब चुपचाप लइके चलबो कि हमार पारा यहीं गरम करबो, बताओ? लई चलित है दादा, लई चलित है, काहे ते गुस्सात है यहीं रहिया में, केहू देखी तो काव कही। चल हम लई चलित है, चुपचाप लई चलित है। हाँ, हाँ, तू चलो घरा, तुम्हें हम दूध दही बढ़िया से खवाई था, चलो, चलो तू घरा। ए अम्मा, ए, भैंसिया छुटाए के भाग गई घरिया में से। तोहरे पचन इतने देर से कहाँ रहे हो? कब से नहीं हम इंतजार करी था। ये हरमिया, तो जाए के नहीं चाही भैंसिया के पकड़े, मने छुटाए के भाग गई तो ओकरे पिछवा जाए के चाही, पकड़ के लावे के चाही तोका, तो यहीं बैठ के घरा का करत है? गोलुआ के पापा, जाओ तनिक देखो भैंसिया कहाँ छुटाए के भागी ही, जाए के देखो केहू खेत वेत तो नहीं चरत ही, जाओ देखो जल्दी जाओ। दूध दही अकेले खात है तैं और छुटाए के भागे भैंस तो हम जाई पकड़े? हम काहे जाई पकड़े? जा तहीं जा पकड़े, जा, जा पकड़ के ला। जाते हो भला भला पकड़ लउते हो। अच्छा ठीक है, आधा गिलास तुहूँ को रोज हम देब दूधवा पिए के। ई कवन मियर, अपने एक बाल्टी पिए ले और हमें एक गिलास खाली देबे पिए के? तब का करी, हमार पेटवे नहीं भराला गिलास लोटा से, यही नाते हम एक बाल्टी पी ला रोज। जा तब तहीं पकड़ के ला भैंसिया के जा। हमार दादा थोड़ी ना हमें खत्ती भैंसिया खरीदे रहे, तोर दादा दिहे रहे, तो ते जा पकड़ के ला भैंसिया जा। अरे गोलुआ के पापा, चला जाते हो, पकड़ लउते हो। आज संझक तोहार हथवा गोड़वा दबाई दिया हम, लेकिन जाके पकड़ के ले आओ एक बाजी भैंसिया के, जाओ। हाँ, हाँ पापा, चला जाते हो, पकड़ लउते हो, नहीं तो आज संझक दूधो नहीं मिली पिए के हमें। अच्छा ठीक है, जाइत है पकड़े भैंसिया, लेकिन इतना ध्यान रखियो, आज संझा के हाथ गोड़ हमार दबावे का है और दूध दिए का पिए का जरूर, समझ गयो? हाँ, हाँ, ठीक है गोलुआ के पापा, जौन कहबो वो करब हम, लेकिन जाओ एक बाजी भैंसिया पकड़ लाओ, जाओ। ठीक है, अच्छा जाइत है हम। अम्मा, अम्मा, हमहू जाई पापा के पिछवा, जाई देखी कहाँ गई ही भैंसिया भाग के। हाँ, हाँ, जा, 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 संघरियम जा, जा देख कहाँ गई ही भाग के। हऊ रसरिया घरिया में से ले ले और जा।